आज से चाची के अपने साथ मत दिए। हाँ। ना अपने चच्चा के साथ दिए। हाँ। ए छेदिए। हाँ। चला भाई, आ चल घूम के आवल जा पार्क में। चल, चलन जा, चल। चल, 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 चलबे? तो चलबे? हाँ, हमार चाची बांध देले रहलिन बे। काहे? माल से मिले गए रही, पकड़ लेले रहलिन। ससुर के नाती, स्कूली के नाम बताए के माले से मिले जइबा तो और चाची बनिए नहीं रस्सी से। हाँ? इतना छोटा सा हम हल पटा लेता, हम नहीं पटा पाओ सी। तो तोरन्ने रड़ुआ हुए ने, ऐसे माल ना पटा पाइबे, तोरन्ने के टिक्की टाइट ना होती, ऐसे माल तोरन्ने पटा ना पाइबे। कुछ नहीं, हम ही ओके पटवैले पूछला। अबे चल बे, नहीं बे, साले, ऐसे पहले चेहरा देख ले साले, कौनो अब जो आईना में पहले देख साले, बनाने नियर चेहरा बा, माल पटवइये। ए, हमार अनरी के नंबर दिए ले अभी तक ले हमके? हमार अनरी आज कै साल हो गए, नंबर दिए ले साले? शादी भी हो गया यार। अनरी के शादी हो गल? हाँ। तने हम पको बाप बन गेली? बाप बन गेली हम? तू से भला है? तो ऐसे ना भला, कटोरवा से हो गल। रख। ये माल पटैले रहले हैं। ओका हम प्लेटे में एक पनीर के सब्जी ओदी ना खिले रहले, हमें पता रहा साला गद्दारी करी हो। तू पटैले रहले? हाँ, तन छोड़ देली, रख, महकत रहल। खैले पीले रहले? नहीं। ना खिले रहले? बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। तो सुन, चला, चला घूम के आवल जाए। ना, ए, मारा लगी। ना मारी तो चाची। नहीं, मारा लगी चाची। बे, बकचोद, चाची मारी, चाची मारी। अबे चल, हम चलत ही। नहीं, मारी चल, हम चलत ही। एक चाची डाइनी हो का? मुँह मराई बाबू का। नहीं, डाइन नहीं, डाइन नहीं। हमार चचिया खुदे बा एक नंबर के। आए। तोर रे? हमार चाची सही। हमार चाची है ना। तो चाची ना? तो हमार चाची तो चाची लगी है कि ना? हाँ, हाँ। और एक चाची तोर चाची लगी है, हाँ। और एक चाची तोर चाची लगी है। हाँ। तोर माई, तोर माई, तोर बाऊ, तोर बाऊ। हमार जूता जरूर और एकर बाऊ? 45,000 का। हम ना आइला बेटा, एकर बाऊ, तोर बाऊ तो ही नहीं है। हाँ, हमार बाऊ दूसर हुआ। 45,000 तोर बाऊ बहुत अच्छा हुआ, ठीक है, तो हाँ। ता हमार बात सुना तो लोगन। चल, तू ना जेबे रे। नहीं। चल, मने जाए, हमने के तो चाची सही है। थोड़ा झगड़ालू है, लेकिन ठीक है। जो। ठीक हो? ये हमार 45,000 के जूता जर गया। कौनो दिक्कत ना हुआ। कितने का साले? 45,000 का। अरे बाप रे यहाँ बात जूता को तो या चाची को तो। अरे तो दिखा दी, तो ही दिखा दी, तो दिखा दी, खरीदले तो दिखाई तो नहीं। चच्चा काबल कमाऊ वाला करे नहीं कि नहीं? गड़िया धोए वाला। नहीं। काहे? अरे, उ दारू उरू पियला, दारू उरू पी के गाँव मोटा काम करेलन। मोटा काम करेलन का? हाँ, हाँ। का? मजदूरी, ईटा पत्थर। हाँ? ईटा पत्थर। गारा मट्टी करेलन। गारा मट्टी करेलन? हाँ। समझला? गारा मट्टी, अच्छा, मजदूरी करेलन। हाँ, कितना मिलेला? तिहाड़ी कितना मिलेला एक दिन के? 500 रुपया मिलेला, 300 रुपया खा जालन, 200 रुपया भोजन लिया। हाँ। तो बचेला का पिलर? हाँ, चला। बे साले यहाँ से। ऐसे बढ़िया था हमार चच्चा, हमने चच्चा कम से कम मिस्त्राना कई के पैसा कमात हुअन। हाँ भाई। बे साले यहाँ से, देख चच्ची चच्चा के अब छोड़ अपने, अब तो घर से भाग जाओ, ठीक है, बम्बई भाग जाओ, बढ़िया पैसा कमाओ। भागब, ये स्कूटिया नहीं की खरीद ले ना, घरे में रहबे ने, घरे में रहबे ने, घरे वाले चाले में बेटा तू जाके चल, हम तोरा भैया टिकट कटा दी। अबे सुन, सुन, सुन। हाँ। अबे। ई लइका के ने घरे रहे के मन ना रहला, लेकिन का करे माई बाबू एकर, अरे एकर चाची चाचा जौन हुअन, माई बाबू तो रहलन बाहर, बम्बई रहलन। चाची चाचा एकर हुअन, कुल कहने कि जो बेटे को काम के क्या पैसा दे, तब जाके आई शाम के खाना। अब का करे बेचारा, अकेल भाई हो, हाँ। देखे के पड़ जाला, एकर भैवा हो तो दुबई रहेला, पता नहीं का करेला। हाँ, वो लौंडियाबाजी करेला। उ सरवा हरामी है ये हो। दुबई रहेला? हाँ बे, दुबई रहेला, दुबई। ओ साला रे, बहुत पैसा कमा ले। बहुत कम पैसा कमाला, हमार है कमाला, पैसा कमाला। ओसे बढ़िया तो ना पैसा कमा लेबे। कौन चीज करके? कौन चीज करके? ईटा पत्थर ढोके? ईटा पत्थर के, निहुराए के, निहुर के, दोनों काम करके। पुक्की दे के। पुक्की दे के। पुक्की नाम सुन ले हुए? नहीं। जौन पका पक, पका पक 12 बजे रात में देवल जाला पुक्की। ना सुन ले हुए? नया ना मालो तो सुन, ई का काटला? बोला लुल्लू भैया। आज से चाची के अपने साथ मत दिए। हाँ। ना अपने चच्चा के साथ दिए। हाँ। ठीक हो? चल, हम तो टिकट कटा वो लोग के बिल्कुल भी शरम लायक कोनो चीज बा? नहीं। कि छोट लइका पढ़े लायक के हो, ओके पढ़ाई करावे चाहिए, तब ये भेज देतीन मिस्त्राना करवावे। मिस्त्राना नहीं, लेबरई। लेबरई करावे, मिस्त्राना करते तो खैर बढ़िया काम करते, हाँ। लेबरई करत हुए। फु! सारी यहाँ से। नहीं, नहीं। जा, हम भाई मेहनत है भैया। मेहनत तो एकर का मतलब? हाँ। आ तो हमारी मेहनत हो। नहीं तो गलत काम हो गल ना। अरे, जायद आपका करी, मजबूरी है ना ओकर। मजबूरी है, पता, हमरो घरे आलाल मजबूरी, लेकिन हम ऐसन काम कैली है, ज्यादा कमा ना कैली है। ज्यादा, ज्यादा। काहे के नाम रहला, एक शौकत रहला, एक ब्रांड रहला। हाँ। वो ब्रांड खो देबे तब ये दिक्कत हो जाई। ज्यादा, ये लेबराना फेबराना ला काम साले यहाँ से। ओकर हम टिकट कटवा दी। अभी भी हमने के शर्म आवत कि एक लेबर आदमी के बगल में बैठे ला हमने। मतलब ऐसे बोलन जरा है कि जा, हम चली जाते, जा। जो अबे जो तू नए आखिर में देखला। हम बुरा करी का कुछ? तब का बुरा, तू बुरा, बुरा हम का बुरा कर लिए? अंडा संडा बोलता रहला। तो लेबर तो सही बात है, पढ़े लिखे के चाहिए, लेबर आना करत हूँ। हम का मन ज्यादा तरह से बतिया ना बेकार। अबे यार, देखा, यो सरवा। यो भाग गयल। अब तो भाग जीबा। हम ना भागब। हम तो भगबा न करब। तू बहुत बढ़िया लड़का हुआ, छोड़ा जाता। बस ये कि तू अंड संड बोला, अब हमहू न रहब। आया 2 रुपया वाला पार्ले बिस्कुट खियाए?